मती, ससुररिया से तो बोरिया बिस्तर बांध के नैहरवा कहिया चल दीन गए। अगर भौजैया महतरिया पूछे ही कि बच्ची अबहीं 10 दिन नाई भए तोरे सबका गए, काहे चली आयु, तो कवन जवाब दिया जाए अपने सब? यका तो हम जनता है कि तू सोचेन न होबू, पूरा दिमकवा हमरेन लगा तो बा, पूरा सोचे के जिम्मेदारिया हमरेन लगा बा माई नहीं के। हमरे दिमाग नाई बा ज्यादा तो हम्मे ताना ना मारा करो। तुहे अम्मा बादाम खवाए खवाए तोहार दिमाग तेज किहे बाटी, हम्मे नाही। तो चलो हम सोचे बाटन, कहि दियब कि बूढ़ा हमें 4 बजे उठाई के गोहूँ धान कटवावत रही, नाई काटत रही तो मारत रही, और मर्दो हमार मारत गरियावत रहे, खाए पिए के हमें नाई मिलत रहा, यही मारा हम चली आयन है। हाँ ठीक है रूपमतिया, इहे कहा जाए, और ज्यादा कुछ बोलिहैं ई तो यह कह दीन जाए कि हमरे सब तो लव मैरिज बियाह किहे नाई रहन, तोहरे सब जनी ठोक बजाई के बियाह किहे रहो, तो हमें सबका मारत गरियावत है तो हमरे सब जनी चली आयन, वह रही के हमें सब मार गारी खाई। हमरे मर्जी से तो बियाह भय नाई रहा, अम्मा के और भैया भौजी के मर्जी से बियाह भय रहा। और जे लव मैरिज बियाह किहे बा, तेका तो बैठाई के खवती नहीं। तो चल, अपने से बैठ के खावा जाए, और कुछ बोलिहैं गरियइहैं, तो आराम से टर्रावा जाए। हाँ, चल रूपमतिया, चल, भौजी लोग बनाए हुइहैं, हमरे भुखियो बहुत जोर से लाग बा, और खावा जाए। हाँ, चलो फुलगेना, भौजी लोग के हाथे के बनावा, बहुत दिन होइ गया नाई खावा गया। चलो, बढ़िया बढ़िया बनवावा जाए, आराम से बैठ के खावा जाए। ई कवन मेहरारू हुए दादा, अवजिया तो पहचाना पहचाना लागत बाय। रूपमतिया, अम्मा से कहि कहि के भौजी से खूब बढ़िया बढ़िया बनवावा जाए पकवान। नेरवा जाई के देखी बहिनी तो, कि हमरे गाँव के मेहरारू तो नाई हुए बोरिया बिस्तर लइके केहू मर्दे के लइके भागत हुए दादा। जुग जमाना बहुत खराब है, जे लवंडिये हैं लवंडिये हैं, जे दू दू चार चार लड़कन का महतारी हैं, तेहू मर्द ले ले भाग जात हैं। अरे बाप रे बाप, ई तो हमार दूनो नंदिये हुए रे दादा, फिर झोरा झंडी लइके आए आए पहुँच गई भतार काटिन दादा। अरे बाप रे बाप, अबहीं एक्को डेढ़ महीना नाई भई, फिर कुल भतार काटिन आई गई, पहुँच गई दादा। फिर यही हमरे छाती सब जनी महतारी धियो बैठ के भौरी लगई हैं बपई। अरे बहिनी, जल्दी से घरे भाग के जाई और इनके सबके पहुँचे से पहिले पहुँची और बड़की जीजी से जल्दी से बताई कि अरे बड़की जीजी, भतार काटिन हमरे सबका भूजे खाए खरती फिर आए आए पहुँचत ही दादा। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का हुए रे जुल्फैया भतार काटी? एक कोस के लम्बे से बड़की जिज्जी, बड़की जिज्जी चिल्लाती बाटिउ। अरे अम्मा, अरे अम्मा हो। अगो बोलबू माई कि खाली बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अम्मा, अम्मा बोलबू? अरे माई रे। कोदो खाई हू भतार काटो, भद्द भद्द गिरती है यू। अरे अम्मा, कोदो नाई खाए ही कोदो, दुइ ठो नागिन देख लिहन, नागिन। का कहत है रे? दुइ ठो नागिन देख लिहिस रहिया महिया? तेका डसिस असिस नाई रे? कहाँ देखिस नागिन? अरे बूढ़ा, अभी डसिस तो नाई नगिनिया, लेकिन डसे के पूरे कोशिश में बाय। यही वरी आवत बा अपने घर के लगिया। अरे दादा रे दादा, अपने घर कोरी आवत बा। जा जल्दी से दौड़ के दखिनाही कहिया, मटकी कहिया बलाए लाओ, और दो चार मेरी गौवा का बलाए लाओ लाठी डंडा लइके। अरे बाप रे बाप, जा जल्दी से बलाए के लाओ सबका। हाँ अम्मा, बलाई थे सबका। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, हे बड़की जिज्जी। का हुए रे ललकी, काहे इतना हड़बड़ान हेस? अरे मोटकी, जा दुई ठू तीन ठू डंडा ले आओ मोट मोट रे, अपने घरे गोलिया नागिन आवत ही दुई ठू, ललकी बतावत बा, जा मोटकी दौड़ के लाओ जल्दी से। नागिन आवत ही? बड़की जिज्जी, दखिनहा, टाइम वेस्ट ना करो, जल्दी से लाठी डंडा ले आओ, उते मान तो भर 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 मार के खेदा जाए उन्हन नगिनियन का। अच्छा ठीक है, तू परेशान ना हो, जैसे हरी आई है जुटे भर भर ही पीटा जाए और पीट के खेदा जाए उन्हन नगिनियन का। अम्मा देख हम आई गयन। हाँ रूपमती, फुलगेना, तोहरे सब। हाँ भौजी, रूपमती, फुलगेना। अरे दादा रे दादा, बाप रे बाप, अबहीं ललकी कहत रही कि दुई ठो नागिन आवत ही घर के वरिया, और एनहन दुइनो दूसर बड़की नगिनिया आई गई। अभी एनहन भतार काटिन तो गई है दादा, आई के बड़की नगिनिया फिर पहुँची। अरे बड़की जिज्जी, कौनो नागिन से एनहन दुनो भतार काटिन कम हई? आई है फिर से एनहन भतार काटिन फंड मारे अपने सबका। का करी बहिनी, एनहन दुनो मिली से हम कचाई गए हन। हर महीनवे महिया जब मन कहता तब इनके सब जनी मुँह उठाए उठाए चली आवत ही। एकदम से हमार जेरा कचवाए दे ही बहिनी, का करी हम? अरे बड़की जिज्जी, सोचो ना, उठाओ डंडा, इन्हें सबका पीटो भर भर हिट। एनहने दुनो नगिनियन भतार काटिन का हम बात करत रहन, और पीट के भगाओ एनहने दुनो नगिनियन का। ए भौजी, अपने औकात में रही के बात किहू। हमार बाप महतारी बियाह कई के ससुरे पठे देहे बा, तेकर ई नाई मतलब बा कि हमरे सबका नैहर में कोनो हक नाई बा, हमरे सब आए जाए नाई सकित। आए सकत हू, आए सकत हू बच्चा, काहे नहीं आए सकत हू? तोरे सबका नैहर में काहे नहीं हक बा? पूरा हक बा, आए सकत हू। जब तोरे सबका मन कहे तब आओ जाओ बच्चा। तोरे सबका देख के देखो हमार करेजवा कैसे फूली के गुलगुला होई गए। आओ बच्चा आओ। हे बूढ़ा टूढ़ा, जौन अपने दूनो बिटियवन कहिया देख के तहार ई करेजवा फूली का गुलगुला भय बाटे ना, वह तहार करेजवा दूनो बिटिया तोरे फोड़ देहैं एक दिन। चली जाबू भगवान के सुलंठी, जाबू सुलंठी। भतार काटो लोग नहीं कहे, हमरे बिटियवन कहिया देख के इनके सब जनी का 100-100 डिग्री बुखार चढ़ जात है। हमार बिटिया हमें मार डारा चाहत ही कि तोरे सब जनी हमें मार डारा चाहत हो कि मरि जाए बुढ़िया, वराई जाए, केउ ना रहे, हमरे सब जनी अपने मन के राज बसा लइके रही। भतार काटो लोग बेईमनवन के बिटिया, हमार बिटिया अपने घर से आए ही नाई खातिर ला गोड़ हाथ धोई, पानी धानी दी, खाना पीना पूछी। भतार काटो लोग नहीं के, भाला ले ले हमरे बिटियन के आगे खड़ी। हटाओ, हटाओ मोटकी भतार काटी भाला हमरे बिटियन के आगे से हटाओ। आओ हमार रानी, आओ, आओ बैठो हमार रानी। हे बूढ़ा टूढ़ा, तो कहि दियो अपने बिटियन से, जौने हाथे गोड़े से आए बाटी हियाँ, वही हाथे गोड़े से लौटि जाए, नाही फिर ठीक नाही खाए। ए मोटकी, नाही जइहैं हमरे बिटिये, और तोहरे सब जनी का जाए को तो तोहरे सब जनी छोड़ छोड़ हमारे घर चली जाओ। हे बूढ़ा, जब एतना राखे के अपने बिटियवन का शौकी रहा, तो का करे हमरे सबका ले आयु है? राखे रहती ही अपने बिटियवन कहिया, तोहू खुश रहती, तोहर बिटिया खुश रहती। जब देखो तब बिटिया बिटिया लगाए रहती बुढ़ंचो। करब बिटिया बिटिया, करब रे, का करबे त गोरहर की? बहुत कुछ कइ लियब बूढ़ा, बहुत कुछ कइ लियब। अबकी तो कहि दो अपने बिटियन से, जौने हाथे गोड़े आई है, वही हाथे गोड़े झोरा झंडी लइके अपने ससुरे लौटि जाए, नहीं मात मात इनके सबका गोड़ हाथ तूर के धइ दियब। अम्मा हो, समझाओ भौजी लोग कहिया, ससुरे भैया रहित है तो मर्द और सास मारत गरियावत है, नहीं रहे देत, नैहरे में आई जाइत है, भौजैया नहीं सुख से करे खाए देती, रहे देती। का जनी का भौजी लोग देख के हमार बियाह कइ दिहे कि वह घर में हमें दिन दिन रोग पड़त है, एक एक दिन दिन के सामान के तरसक परत है, पेट भरन हमें नहीं मिलत। दिन दिन रोग परत है, तरसक परत है, कौन तकलीफ है तुहे रूपमती फुलगेना? काव काव बताई अम्मा, काव काव बताई, कौन कौन हमें तकलीफ बा? का जनी कौन मोटका भौजी अंगनू भैया देख के हमार ले गे रहे झोपड़िया बियाह के आए रहे, हमें पाटी आए रहे, केतना केतना हमें दुख तकलीफ बा, काव काव बताई हम? अरे हमार बच्ची, गोल गोल जिलेबिया के निहायत बतिया ना घुमाओ, साफ साफ जल्दी से बताओ कौन कौन तुहे परेशानी है। अरे हमार अम्मा, तहार दमदा हमें रोज मारत है। अरे रोज पी के रतिया महिया दारू आवत है अम्मा, खूब मारत है हमें। अरे पी के खूब चिकता चिता चिता करत है अम्मा। अब हमरे मार गारी सहे के नाई शक्ति बाय अम्मा, अब हम नाई सह पाई। देखो हम केतना झुराए के रहटा होइ गए हन अम्मा। काव कहत है रे? वनहन कोढ़ी कटे नास काटा भगवती माई ले जाए तो उन्हन का मारत है उखरी पर। हाय अम्मा, उन्हें नास काटा मारत है तो मरबे करत है, जौन हमार बुढ़िया टुढ़िया बाय, उठियनी हुमास हुमास हमरे सबका गरिवावत है, मरुआवत है, खाऊ पियक नाई देत। देखो केतना झुराई के करिया होई गयन एकदम से, देहि दम बनाई है। कौनी वर इनके सब जनी दुबरान ही दीदी, कौनी वर इनके सब जनी दुबरान ही? देखत हिउ, जितने इनके सब जनी घर परिवार सीधा पाई है, अपने मन का खात ही, अपने मन का यहर वहर घूमत ही, 14 के चाड़ बनी है, उतने इनके सब जनी दूसरे के ऊपर कलंक लगावत ही। यतना इनके सब जनी घर परिवार सीधा पाए बाटी ना कि वतने अपने घर परिवार के कदर नाई करती। कौनो न कौनो पट्टी पढ़ाई के झूठ बोल के चली आवत ही और जौन पट्टी पढ़ाई देती तौन इनके माई मान जात ही। जब ये सब बात है रूपमती फुलगेना, तो रुकी रहो अब। अब दूध का दूध, पानी का पानी हम अलाने कई के रहब। यही लागे तोहरे मर्दे लगे फोन लगाइत है कि तोहरे सब जने इन्हें मारत गरियावत हो, खाए पिए के नाई देतो कि इनके सब जनी तोहरे सबका मारत गरियावत ही। भैया बहनी लोग, हमारी वीडियो आप सबका अच्छा लागत, एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीजिए। आप लोग का बहुत बहुत धन्यवाद।